ए बिट्टी, काउ बेचत हउ तू? हम? हाँ। हम बेचत हई डब्बा उब्बा। डब्बा बेचत हउ? हाँ। होली के त्योहार आई बाटे, तू डब्बा बेचत हउ? हाँ। रंगना उंगना नाहीं ले आई हो बे? नहीं। हमें रंगना चाहत रहा बिट्टी। हो दुकनिया जाबे मिले। कौने दुकनिया पे? और दुकान बा का तोहरे? हाँ। कहाँ बा वो दुकनिया तोहार? उ तो बहुत दूर बा। कहाँ बा मजे दूर? खाली उधरे पहुँचबा। हाँ। धनिया हो, उधरे के दुकान दिखा, उधरे मिले। तू रंगना ना बेचतू? ई के है? ये हमार बिट्टी है। ई तोहार बिट्टी है? हाँ। तोसे निक तो तोहार बिट्टी है। हाँ। अरे, ई जौन मोटू पतलू बेचत हऊ, हाँ। ई के हन, पतलू हन कि मोटू हन? पतलू, मोटू। एक कितने के देत हुए का? का? हाँ। 20। 20 रुपये का है ये? हाँ। तो बहुत महंग देत हऊ तब तू। तब। अरे पिचकारी है? हाँ। हाँ, ई तोहार पिचकारी बहुत मस्त बा। इहे पिचकरिया हमें चाहत रहा, लेकिन रंगना तू रखे नाई हो, अबीर लेन नाई आई हो। गर्मी में लेके आवत ही। काले तो होली है, तो गर्मी में लेके का करबू रंगना? अच्छा, काल लेके आई। काल ले अबू? हाँ। 1 किलो रंगना चाहे हमें। ठीक है। हाँ, मुँहे में लगावे वाला रंगना और अबीर लेके आऊ, ई नाई कि गोड़े में लगावे वाला। ठीक है। पढ़बो करत हो तू? हमार नाम कहाँ लिखान बा? अबे तू पढ़े नाहीं जा तू? नहीं। मजे के सामान लेकिन तू बेचत हो बिट्टी। हाँ। हे पिचकरिया कितने का है तोहार? हाँ? हाँ? ई 5 रुपये का। 5 रुपये का है? हाँ। चला, एक ही हमें एका दे दे। हाँ। और एक ही मोटू के दे दे। अच्छा। हाँ। अरे, इधर। ये दोनों ले लेते हैं। कै रुपये पर? 20 रुपये के तोहार मोटू रहे और 5 रुपये के पतलू रहे ना? नहीं, पिचकारी। पिचकारी, हाँ। हाँ। पिचकारी। हाँ। नान नान लड़किया हैं, बहकाई के खाली 20 रुपये दे दे हन के 5 रुपये रख ले अपना के, जानत नाई हन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? देखो, 25 रुपये बा। हाँ। तब हम जाई? हाँ। लेकिन का रंगना अउ अबीर लिहे आऊ ना? हाँ। ठीक बा, जात है हम।